होइहैं। अभइ नाहीं आए, उनका कौनो टेंशन है? इहउ नाहीं सोचत हैं हमरे बुढ़ऊ। इतना दिन बाद बेटवा परदेस से आवत है, जल्दी लइके जाई सौदवा। आज आवे त इनका चार बात हम सुनाइत ही अड़े बेड़े। अपन जहाँ जात है बैठ जात है, तो ना बैठी हैं। अरे पूजा बिटिया, ओ पूजा बिटिया! का भा अम्मा, काहे इतना गोहरावत अहा? अरे बिटिया, नतिनिया के हमरे पठाई दे तू, वही चूल्हा के बैठाए हैं। ए बिटिया, जा, नानी बलावती हैं, जा, दौड़ जा बिटिया, चिज्जी देती हैं नानी। आ नातिन, आ, दौड़ी आ हमरे लगे। हमार नातिन केतनी सुंदर मुंदरी है। खड़ी ना रहा नातिन, बैठ जा खटिया पुतऊ। ए नानी, हमार अम्मी कही नानी चिज्जी दई है। अरे हमार नातिन, नाना गा हैं चौराहे पे, अब्बे चिज्जी लइके आवत हैं, बैठ जा। तो सोने क हमार नातिन, पतुआ है जवन है, हमरे नतिनी के देख के बर गई है। अरे काकी, पाए लागी। अरे सुखे बेटवा, खुश रहा सुखे बेटवा, खुश रहा। अरे दुल्हनिया के जौन तबियतिया खराब रही, आराम है सुखे बेटवा? का आराम है काकी, कुछ करती धरती हइये नाहीं न भाई, पहुड़ी रहती है, जान लिया। न बताइए मूड़ पिराता है, कहूँ गोड़ पिराता है, परेशान होइ गए काकी दवाई करावत करावत। अब का बताई सुखे बेटवा, अबे कहबे तो कहबे हमरे मेहररुआ के बुराई करती हैं काकी। आहे काकी, अस काहे कहबे? बूढ़ पुरनिया अच्छन के ताय बतावत है, कोनो गलत के ताय थोरो बतउबो? बतावा काकी। इहे कहत है सुखे बेटवा, दिन भर बैठी पहुड़ी रही हैं, कौनो टहल बूत ना करी हैं, तो हाथ गोड़ मूड़ सब पिराए। जे करे टहल बूत करा करें, टहल बूत ना बंद करा करें। भाई ठीक रही हैं, तैसे दवाई कराए के परेशान रहबा सुखे बेटवा। अरे काकी, का बताई, यही के ताय हमरे घर मा 2 दिन से झगड़ा होत है, टहलिन के ताय। हम कही टहल करा, बैठा पहुड़ा ना ज्यादा। हमार मेहररुआ मानत ना काकी, लड़ जात है हमसे। ये तो गलती करती हैं, बैठे पहुड़े ठीक थोड़ा होइ जइहैं। का बताई काकी, बहुत परेशान होइ गई ही। यह मन कहत कभो कभो लइ जाई इनके नैहरे छोड़ आई, तो पता चला इनका। बहुत परेशान काकी होइ गई ही। रहूं के टहल बूत, कमाई न तो घर के खर्चा न चले। बतिया तो ठीक है कहता सुखे बेटवा, एक मनई कहाँ कहाँ करे, घरे करे कि तो बहिरहिन के करे। अब दुई जने हैं, एक जने घरे करा, एक जने बहिरे करा। अब एक मनई घरहू मरे, बहिरहू मरे, ये थोड़ा ठिकात है। अब का बताई काकी, बतिये नाय मानती, काव करी, बहुत परेशान होइ गई ही एकदम। यह जान लिया हमार दिमाग खराब होइ गया है। एक दिन अउतू काकी, समझाए दिया तू हमरे मेहररुआ का, होइ सकत काकी तोहरे समझाए, ओकरे समझ में आई जाए। ठीक है सुखे बेटवा, आज बिहान आए न पाउब सुखे बेटवा, परौं का अउबे तो समझाउब हम उनका। ठीक है काकी। जवन जवन कहे रहू बनवारी के माई, सब सामान लाए देहे, अब कुछ बाकी नाई ना। अरे काका, पाए लागी। खुश रहा सुखे बेटवा, पैसा वक्त आया वहाँ सुखे बेटवा। हाँ काका, होत पैसा दे देते, संझवा के जाए का है बाजार, घरे में एको रुपया नाई ना। अरे बनवारी के माई, ला सुखे बेटवा पैसा दे दिया। हे भगवान, जा बनवारी के बाबू, तुहू जैसा है। सुखे बेचारे परेशान है एक एक रुपया के ताई। आज 4-5 दिन होइ गया आलू बोए, हम तो सोचन दे देहे हा पैसवा। इतनी देर से सुखे बेटवा के बतलात है, एको आखर कहबो नाई भई काकी पैसवा के ताई आवा ही। अरे काकी, का बताई, बूढ़ पुरनिया हुआ दुइनो जने, मांगे के नाय मन कहत, देखे दरिया के लागत है, इस नाय मांग पाएन काकी। देखत है बनवारी के बाबू, सुखे बेटवा केतना लायक हैं, और आपन पतोह पावे तो अपने दुई परानी घरे से निकाल दिए, घरे में रहै ना दिए। सुखे बेचारे इतना काम करे हैं अपने घरे, तब वो पैसा मांगे के सोचत हैं, बूढ़ पुरनिया मनई से कैसे मांगी? आपन पतोह है, अपने दुई परानी किंचो सोचती नाय। फालतू सोचत है बनवारी के माई, चाहे करें चाहे ना करें पतोह है, अपन बेटौना मानत जानत है और का चाही। ठीक है कहत है बनवारी के बाबू, पतोहन के बारे में फालतू ही सोची थी हम। अच्छा देर न लगाओ, लाइके पैसा दे दिया। नाना, का लाया हमरी ताई? अरे नातिन, अरे ताई ढेर ले सामान लावा ही, अबे नानी आई है दइहैं। ले बनवारी के बाबू, दे दिया। ठीक है बनवारी के बाबू, कम तो नाई ना? अरे नाही बनवारी के माई, कम नाई ना। ले सुखे बेटवा। अरे काका, हमार 100 रुपया ज्यादा है, 300 रुपया तो होत है काका हमार। अरे ले जा सुखे बेटवा। अरे नाही काका, इतना हमें नाही चाही, जितनी मेहनत के है वह उतनी हमें दिया। अरे नाही सुखे बेटवा, सब ले लिया, यह जरूरत पड़े तो आया करवाए दे कौनो टहल। ठीक है काकी, चलत ही काका, काकी फिर पाए लागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा सुखे बेटवा, कौनो जरूरत पड़े तो बताया, हिचकिचाया ना सुखे बेटवा, जाहे लायक रहबा उतनी मदद करब सुखे बेटवा, घबराया ना, ना आराम हुए तो बताया, ठीक है? ठीक है काकी, इतना सहारा दे दिहू हमका, यह जान लिया हमें बहुत बड़ा सहारा मिल गया। अरे नहीं सुखे बेटवा, ऐसा ना सोचा, सहारा देख ना समझा, जितना कहे ही उतना करब। ठीक है काकी, चलत ही। यह है, मेहरारू करतबी न मिले तो घर घर नाय रहत। अब तुमका का भा बनवारी के माई? कुछ भा नाय हमका बनवारी के बाबू, सुखे के बारे में सोचत ही, बेचारे कितना परेशान हैं। ए नानी, हमें चिज्जी दिया। देत ही नातिन। ई बता बनवारी के बाबू, जौन कहे रहन लाए हमरे नतिनी एक ताए? अरे यार, सब लावा ही, देख लिया। हाँ तो बनवारी के बाबू, सब कुछ तो लाए आवा है। नानी, हमका दिया फिर, जौन नाना लाए हैं। देत ही नातिन, रुकी रहा। ए पूजा बिटिया, पूजा बिटिया, देखो तोहार बाबू का का लाए हैं। आवत ही अम्मा, रुकी रहा। आ बिटिया जल्दी। अरे तोहार भौजाई आई गई है, देख लेहैं, टूटी पड़ जाए। ऐसा देख के बरत ही बिटिया। ला अम्मा, का लाए हैं बाबू हमरी ताईं? सब मंगाए देहे बिटिया, जौन जौन कहे रहे हो। ठीक है अम्मा, लाओ दे दिया फिर। नाहीं भौजी देख लेइहैं त ये कहिहैं बिटिया के लाए लाए खवावत ही सब। अरे मोरी मैया, औतई बम फूट। आवा बूढ़ा टूढ़ा लाई है बिटिया के ताईं। जौन भौजाई ये देख के जर जइहैं। जरे जाए बड़की जिज्जी आई जाती, देख तो लेती अपनी अखिया से। आवा बूढ़ा लाई है। अरे अम्मा, बहुत बढ़िया बाबू चाउमीन लाए हैं, देखे में बड़ी अच्छी लागत है, खाए में कितनी अच्छी लागे। अरे बिटिया, 50 रुपए का है तनी चाउमीन। अरे मोरी मैया, बूढ़ा टूढ़ा हमका महुरे गांठियो नाहीं देती। या नका 50 रुपया के चाउमीन खवावतिया हैं। हे भगवान, बिटिया हुए ना, का तो खवावे करिहैं बूढ़ा। इनके पीछे थोड़ा रुपया खर्च होती है, पानी आए बहत है। बूढ़ा टूढ़ा। बहुत अच्छी महक आवती है अम्मा। ले बिटिया, चटाओ मंगाए ही तोरी ताईं। ए नानी, हम दिया। देत ही नातिन। हे भगवान, सहूरे पर ते हमर कहत है बूढ़ा से तुरंत अलगे होई जाई हम। ऐसा बूढ़ा दोई खान करत ही। ते बिटिया बिटिया है, हम थोड़ा होई केहू के बिटिया। हमन कहत है बूढ़ा टूढ़ा से लड़ जाई, लड़ी। चले जाए हमरे रिंकी के पापा, समझते ना किंचौ। ललकना का है देखती है? का देखत ही बड़की जिज्जी? नहीं बूढ़ा कर दसना देखत ही। देख लिया अब खुदे जुड़ाई जाबू तू। हतार काटो नहीं के बतायू नाई तो नहाए जात रहन हम। उनका चुप्पे चुप्पे देखेन देखत, त हम कहन जाई देखी का आए ललकी देखत है। देख ले बड़की जिज्जी जवन देखत रहन, कौनो चोराए के थोड़ा है, सब सामने है। अब हाड़ मजा ललकना भतार काटो, जात रहन नहाए धोवे, नीक नुक से तैयार होई जाई नहाए धोए के। हमरे बनवारी ऐसे देख लेइहैं गंधौरी गंधौरी, तो देख के जुड़ाई जइहैं। तो बूढ़ा भड़काए हैं और भड़क जइहैं, हैं नहीं तो। हम कहन किंचा सुंदर मुंदर होई जाई, झांकत रहू लौट पारन, हैं नहीं तो। आ जा तू ना बड़की जीजी, सुंदर मुंदर होती है तो जा हुआ, का करे झांकत यह, का हम तुमका बलायन है? अब हमरे मुँह से आग ना निकरवायो, चुप्पन रहा। ये बूढ़ा देख लेइहैं हम पे, सहमति आई गए, हैं नहीं तो। ले नातिन, तो खा, बिटिया चटाओ दी, अम्मा ला दे दिया, खाई लिया ही लागे दुई ना, ते खाना बनाई अम्मा, पनीरिया लाया है ना बाबू? चटाओ खाई ले बिटिया पहले, पनीरिया वनीरिया सब आई है। अरे मोरी मैया, बूढ़ा तो जिंदगी में नाय पूछी हमका। तू मोटकी तहू खाबे पनीर? बिटिया के ताए चाउमीन, चाट, पनीर सब लाई के भर दी बूढ़ा टूढ़ा। अरे बूढ़ा, तू बाटू, हम कभो सपने में नाय सोचे रहन। ऐके खड़ी ना रहा बिटिया, खाई खुई के चुकाई दिया जल्दी से। ठीक है अम्मा, कुछ ज्यादा ले आवा है अम्मा बाबू, सब खाऊ न पाऊ हम। खा खा बिटिया, ढाक दिया फिर दोबारा खाई लियो। ठीक है अम्मा। बनवारी का अम्मा, चला देखी बस अड्डवा पे बनवारी बेटवा आइ गए होइहैं अब तक। ए भगवान, हुआँ जाए के तो हमरे ध्यान है सुतरी के बनवारी के बाबू, भले याद दिलाए देहा। का याद रहे बूढ़ा? ओए बेटवा हुए ना, किन चढ़ावे का है, यही से याद आइ गए, नहीं तो याद ना होते। जितना माया बिटिया का है, उतना बेटवा ना थोड़ा रहे। सही कहती है बड़की जिज्जी। ये न कर बनवारी के माई, चलाओ चली। ठीक है बनवारी के बाबू, चला। बताओ ले हमार बेटवा आए के आशा लखत हुए, क्या हम भुलाई गए? का करबू बनवारी के माई, दिमाग से उतर जात कबो कबो। मैं बनवारी, अगर हमसे बताए होते कि मोटकी आवत ही, हम 4 बजे रतिया के पहुँच गए होइत। दोपहर ना करित कि दोपहर के जाई, हाँ नहीं तो। लेकिन हमसे तो बताए ना ना, हम दुश्मन हुई ना उनके। माई बाप जाने, बहिन जाने, और केहू नहीं जानत, चाहे हलवा रे माई बाप। अरे बड़की जिज्जी, का आई देखतिया है? ये तू, हम ललकी लूट ले, आवा तू लूट लिया। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी, ई तो बड़ा चाट चाउमीन आवा है, के करी ताए? दखिना हो बहिनी, तोहरी ताए आवा है, बूढ़ा गोहरावत रही, आ दखिना ई चाट चाउमीन खाई ले। अब भाग तो बड़की जिज्जी, मजा ना लिया। अरे ताए ना आवा है, वही बिटिया के ताए लाई है, और बिटिया के बिटिया के ताए लाई है। हमका तो महुरे गांठो ना देती बूढ़ा, बताओ तिहा चाट चाउमीन लाई है तोहरी ताए। चल बनवारी के बाबू। हाँ बिटिया, झोला में पनीर रखी है और मटर रखी है। जाए के पनीर, पूड़ी और चावल, बर्फी रखी बाय, नमकीन, बिस्कुट, चाय वाय बनाए के रखे रहो। हमारे बनवारी बेटवा आई है, सब दिहे हो, ठीक है? ठीक है अम्मा, निधरक रहा। अब भौजाइन से बतायू ना, तो है भैया आवत है, ठीक है? ठीक है अम्मा, उनसे सब जनी से हम बताउबे, जौन हमका देख के बारा थी। ए मोरी बहिनी, सबसे बहिनी होशियार तो हमार नंदिये है। एक नंदी है बताई दिया थी भौजाइन से। मार नंद तो महायक लगनी बाय बहिनी। ए बिटिया, जल्दी जल्दी खाई लिया। ठीक है मम्मी। ये ना देख रे ललकी दखिनाही, कल हमरे बनवारी आवा है, बूढ़ा गए है लावे, चल पीछा कर चुप्पे चुप्पे। चला बड़की जिज्जी, हमरे तो केरावा भारा ना ना। दखिना हो बहिनी, दे दे तू 100 ठो रुपया। चलाओ चली पीछा करा जाए, हमरे हुए 2-4-10 दिन में तो दे दिया तुमका। ठीक है बड़की जिज्जी, ले लिया। नैहरे गए रहन तो हमार अम्मा 100 रुपया देहे रही, वे धरे ही। चला दखिना हो बहिनी, बहुत एहसान मानब तोहार हम। कहाँ हेरा जाए बनवारी के माई? कहाँ बाटे बनवारी बेटवा आपन? का बताई बनवारी के बाबू, बहुत बड़ा बस अड्डा है, कहाँ हेरा जाए हियाँ? यहीं खड़ी रहा बनवारी के माई, यहीं बताए रहे बनवारी बेटवा, तो यहीं रहा बनवारी के माई। अब जहाँ होइहैं बनवारी बेटवा, खुदे देखिहैं तो गोहरइहैं। ठीक है बनवारी के बाबू। अरे मोरे मैया, कहाँ बाटे हमरे बनवारी? बहुत हमारे अखिया तरसत होती है। ये सोचत है कितनी जल्दी उनका हम देख ली। अब हम बोलब बड़की जीजी, तोहरे मिर्ची लागे। का बोलबू ललका ना, यार हमरे मिर्ची लागे। यह बड़की जीजी, बड़े जने के माया होत तुमसे फोन कइके बताउते ना कि हम आवत ही। तो इतना बेचैन यहाँ देखे के ताई, तुम्हें पूछबो नाई भाई। रिंकी के पापा होते तो हम घूम के लाखित ना, हैं नहीं तो। ललका भतार काटा, 100 ठी रुपया कर्जा लइके आई यही हम, किराया भाड़ा लगाए के। देखी न बनवारी के अपने, पूरा 6 महीना बाद लौटा है। अबहीं अपने माई कहे में है, जो घर आई हैं, हमें देख लेइहैं तो उनके कहे में ना रहिहैं, फिर हमका मोहाए लगिहैं। हम जानी थी, हैं नहीं तो। तू बहुत जाना थू बड़की जिज्जी, देखित के कहा करत है बड़े जने। अरे बाबू आई गया, अम्मा तू आई यहाँ? अरे बेटवा, तोहार अम्मा हमहू कब से आई खड़ा ही, 1 घंटा होई गा लखत। पाई लागी बाबू। खुश रहा बेटवा, खुश रहा। पाई लागी अम्मा। खुश रहा हमार बनवारी बेटवा, दूध है नहाए पूतल खले। अरे अम्मा। ए बनवारी के बाबू, हमार बेटवा देखत हा गरुआई गा हुए, ले लिया सामानवा। हाँ बनवारी के अम्मा, लिया तही। ला बेटवा हम ले ली। अरे नाही बाबू, हमरे रहते तू बोझा उठाउबा। देखा बनवारी के बाबू, हमार बेटवा केतना अपने दुई जने के मोहात है। सामानो ना उठावे दिया ताकि हमरे बाप महतारी के तकलीफ होए। चला बाबू, वही वाली ऑटो लाग रहा था, चला ऑटो बुक कइ ली तो चला जाए घरे। अरे बेटवा लाओ लेहे चली, कोई दिन दूरी ऑटो है जहाँ ऑटो ना खड़ा है। अरे नाही बाबू, हमरे आगे सामान उठाउबा, हमें अच्छा ना लागे। अम्मा तुहू आवा, हम लेके चलता ही सामानवा। ठीक है बेटवा। अरे मोरी मैया, हम तो चौंकी गएन। हमारे बनवारी केतना दुबराई गा हैं, पता ना खाते नाहीं रहे हैं कि खानवा ही नाहीं पावत रहे। बूढ़ा बुढ़ऊ का सामान का परी है कि हमारे बेटवा ढेर ले सामान लावा बे। अरे जाए सामाने पे हमारे नजरी नाहीं गए, अबहीं के देखेन। न जानी का हमार बनवरिया लावा बाटे एतना तना भर के, क्या करी ताए? जरूर हमरे ताए लावा होइहैं हमरे बनवारी। तो ना लागत है बड़की जिज्जी, तोहरी ताए कुछ लावा है बड़े जने। अब हमरे आग ना लगवाई देही माँ। मनसेधू हमार हुए, तो हमरी ताए ना लइहैं, क्या करी ताए लइहैं? हाँ नहीं तो। चला बड़की जिज्जी पीछे लाग रहवा जाए। घरा पहुँचिहैं सामानवा निकरबे करिहैं, तो देख लीन जाए का का लावा है के करी ताए। सही कहती है दखिनहा बहिनी, लुकानिन रह्यो, नहीं नजर पड़ जाए, तो यही जान लियो कितनी आफत आई जाए। आ जानता ही बड़की जिज्जी। अच्छा चला बाबू, चला बनवारी बेटवा।